कहेन ई मेहरारू से अब्बे संझा के चला जाई, लेकिन नाही मानत। हाँ, तू तो रोजे अइसन कहत हो, कब्बो भिन्नही के, कब्बो संझा के, तो कब्बो हई, तो कब्बो हऊ। चलो चुपाई मार के सीधे। तोहार जब कुछ लेहिन के नाही मन कहत, तो कहबे करबो अइसन। यही भरी दुपहरिया में लई जात हो मोटकनो, हमरे प्यास लाग गए। हाँ, चोकवास गयो, दुई पैंडिल मारे नाही, पहिले चोकवास गयो। और मनई नाही बाटे दुनिया मा, ना जानी कैसे मनई दुपहरिया मा कमुआ करत है। ऊ मनई मनई ना हुए, राक्षस हुए। तुहिन भर मनई है एक ठो। ढेर आनी बानी ना सुनाओ, नाही तो कूद जाबे अब्बे साइकिलिया पे से, जान लियो तू। तू जेतना जाबो नाही, जेतना करबो नाही, ओसे ज्यादा तो दुनिया मा हल्ला कइ देबो। दुनिया का जनाए एबो कि हम हई काम करे जात हन। यही रोडवा पर चिल्लात हो, लरियात हो जोन ना। चलो मोटकनो, हम कहाँ लरियात हन? हम तो धीरे धीरे बोलत हन, तुहिन तो लरियाए लागी भोंपा अस। ए बड़की मम्मी, ए, कहाँ जात हऊ? सथवा हमहू चलब बड़की मम्मी, बहुत दिन होई गए, एको ठंडा नाही पियन है। ए बड़की मम्मी, लइके चलो हो। करे ठऊ सरऊ, तोहार दादा दिहे है रुपयो ठंडा पियावे का, हाँ? तू पियत ह सिसिया तो नाही कहबो अपना, रोजे एक ठो चाही, नाही पीबो तो ओंघइया नाही लागी तोहरे। 10 रुपया के पियाए देबो तो का होई जाई लड़िका हुए। आ रे, आ बैठा छगनवा। एक जनी हाथी अस कम रहिन, ई सार अउर आइ गए दादा, अब हमार साइकिलिया नाही हिले डुले। है ले, चल, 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 भाग। ई देखो, फुलगेनो के दर्शन होई गए, आज हमार दिन बनि गए दादा। गोरिया चांद के उजरिया नियन गोर बाड़ी हो, गोरिया चांद के उजरिया नियन गोर बाड़ी हो, तोहार जोड़ केहू नहीं के, तू बेजोड़ बाड़ी हो, तोहार जोड़ केहू नहीं के, तू बेजोड़ बाड़ी हो, तोहार ओठ बा चटकारा गुलाबी नियन, तोहार ओठ बा चटकारा गुलाबी नियन, तोहार गाल उगे जैसे शराबी नियन, तोहार गाल उगे जैसे शराबी नियन। करे करेठवा सारे नहीं के, केका देख के तू गनवा गावत है हो? देहजरू के पुतऊ पहटऊ सुधरिए नाही। इनके एक दिन अइसन चप्पल वे चप्पल मारब यही रोडवे पे सबके सामने वे, तो इनके समझ में आए करेठवा देहजरुआ के पुतऊ के। अरे बड़के पापा, काव कही, केहू नाही मिलत है तो छगरिया का देख के गावत हन। देहजरू के पुतऊ छगरिया का देख के गावत हैं कि हमें देख के? चल रे चल, हाली हाली। अरे छगन, एह जमाना में छगरिया तो ठीक, लेकिन मेहरारू नाहीं ठीक है, जानेउ। सरऊ करेठऊ नहीं के, हमहिन का सिखावत है तू। हम कुल बूझित हन रे, तोहार कुल बूझित हन। हाँ, तू कुल बूझत हो। चलो चुपाई मार के, यही लायक तोहार मुँहे बाय। मने लड़िका हुए गाय दिहिस गाना तो का होई गे? एमा का बूझे वाली बात बाय? ओकर गावे के मन कहिस तो गाय दिहिस, तोहार का पिरात है? बड़के पापा, ढेर न बोलो, नाही तो अब्बे तोहार पोल खोल दियो, कुल बताए दियो बड़की मम्मी से, जानेउ। चुप करेठवा सार, चुपाई मारे रहो। अब साइकिलियो हिलैबो डोलैबो कि यहीं रुका रहबो ऐसे? हाँ, हाँ, चलित हन जल्दी चुपाई मार के, कुछ ना बोलब। क्या चाहिए आप लोग को? हे बाबू, हमरे लायक लुगा नाही है का तोहरे दुकान पर? ई कौन भाषा हुए हो मोटका जोन बोलत हयू? अरे तू चुप रहो, खड़ी भाषा बोलत हन और का हो। तनी बढ़िया बढ़िया दिखाने का लुगा, नया नया डिजाइन वाला, मॉडलू वाला दिखाने का ना बाबू। एक से एक पागल पता नहीं कहाँ से आ जाती हैं दिमाग खराब करने, पता नहीं कौन सा भाषा बोलती हैं, इनका कुछ समझ में नहीं आ रहा है। अरे मोटकनो, हियाँ तेरे को मेरे को ना करो, जोन मेर आवत है तोन मेर बोलो। अंग्रेजनी नाही बने आए है हियाँ, लुगा नाही कही जात है, साड़ी कही जात है, जानियो। अरे अंकल जी, आप कुछ बोलिए, इनका तो कुछ समझ में नहीं आ रहा है मुझको। ए बाबू, एक ठो लुगा देखाए दियो, खूब बढ़िया डिजाइन वाला, चटकीला, झमकौआ दार वाला, खूब बढ़िया कलर रहा है। और काव नहीं समझ में आवत बाय तोहरे? अंकल जी, आप कुछ बोलिए। ए भैया, साड़ी देखाए दियो खूब नीक के। बड़की मम्मी लायक। अच्छा, कितने रेंज तक रहेगा? ई काव रेंजर हुए? अरे, कितने दाम तक रहेगा? 1000 रुपया, 2000 रुपया, 3000 रुपया, तब तो उसी लायक मैं निकालूंगा। अब क्या पूरी दुकान थोड़ी पलटूंगा? भैया, 1000 से ऊपरे देखाए दियो। अच्छा, ई बताओ भैया, जेकरे तेरे को मेरे को खड़ी भाषा ना बोले आवे, उ कोनो सामान खरीदे ना जाए, ओकर कहूँ इज्जतिये नाही रही? तू बताओ हमें पहिले ई, अब हमरे तेरे को मेरे को नाही आवत बाय, तो हम कहूँ समनवे ना खरीदे जाई? अइसन जुग चलत बा ई? अरे आंटी जी, तो किसी होशियार आदमी को, औरत को लेकर आना चाहिए ना। ए भैया, इन्हें आंटी न कहो, भौजी कहो, नाही तो तोहार दुकनिया नाही देखाए पड़े और साथ में तुहू नाही देखाए पड़बो, जानेउ। ठीक है, ठीक है, मैं ध्यान रखूंगा, अब से मैं भौजी बोलूंगा। ई बतिया तो सहिए कहत है हमार मर्द, हमें भौजी बोला करो, आंटी वांटी नाई, समझ्यो? और अच्छा बाबू, हमें ई बताओ, जो केहू ना आवे हमरे सथवा तो हम कुछ खरीदे नाही आई का? अरे, मैं तो ये बोला नहीं हूँ कि आप ना आइए, ना जाइए। अब मुझे नहीं समझ में आ रहा था तो मैं बोल दिया नहीं समझ में आ रहा है, और बहुत लोग होंगे, उनके समझ में आता होगा। अइसन भैया, एक दिन गेन क्रीम लावे दुकनिया पर, बिटिया रही है, अइसन बोलत रही तेरे को मेरे को, उ सोचे हमरे जोगे केहू हइये नाही बाय। हाँ, क्रीम नहिये दिहिस हमें, कहत रहेन गोरहर तनी होए वाला क्रीम दइ दियो। अरे, तो आप नाम बताओगी तब तो वो देंगी, अपने मन से चाहे जो देंगी। अगर आपका चेहरा खराब हो गया तो क्या आप चार औरतों से चार गांव में जाकर बुराई करेंगी कि नहीं करेंगी? उनके दुकान पर मैं गई थी, सामान उनका खराब है, तो चार लोग और भड़क जाएंगे, तो वो भी नहीं जाएंगे उनके दुकान पर सामान खरीदने। जब आप नाम गांव बताओगी तब तो इंसान देगा कोई सामान। अरे भैया, आप नाही समझाए पइबो इनको, ना बोलो भैया, ना बोलो कुछू। अच्छा, जरा वो वाली साड़ी लाना तो। ए भैया, हमरे लायक नाही बाय का हो कपड़ा? कब्बो स्कूल गए होती मोटकनो, तब तो बोले आवत। काहे गए नाही बाटी हो? पहली कक्षा में पढ़त रहेन तो मास्टराइन मार दिहिन डंडा से, हाथ हमार फूल गए, तब से छोड़ दिहन उनके स्कूलवे। यही नाते तो देहिया बना बा, यही नाते। अरे, घरा खात रहिउ, सोवत रहिउ आराम से, पढ़े लिखे जाए का नाही रहा, कोनो टेंशन नाही रहा कोनो चीज के, मस्त मौला रहिउ। अच्छा, हमरे सब समझ में आइ गए, तू काहे इतना पातर है नाही? तू बीए एमए पास है, का बतुआत है वैसन? ढेर हमसे बोलो ना, नाही तो जान लियो अबे। अरे, 5 तक तो पढ़े बाटी, नाव गाँव तो लिखे आवत है हमरे, तोहरे यस थोरे बाटी अंगूठा छाप। ए बड़की मम्मी, ठंडवा नाही पिएबू हो? चुप रे करेठवा दहजरू के पुतहु, चुप। तोहरे तो और पेटे में आग लाग रहा थे। चुप रहा तनी भर, पहिले इनसे निपट लेई। देखो हियाँ तमाशा ना देखाओ, ठीक बा? देखो, घर से बहरे प्रेम से रहे का चाही, केहू का तमाशा नाही देखावे का चाही, और घर में चाहे जौन करो। भैया लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।